अरे नानी, काकी, भौजी, चूड़ी ले ले चूड़ी। अरे रंग बिरंगी चूड़ी, चूड़ी वाला आया, चूड़ी वाला, ले लो चूड़ी। अरे निकरतिउ नाहीं भौजी लोग, बहिनी लोग, बच्चा लोग? अरे किनवरकियन कउनो तो निकरा, चूड़ी ले लियो। अरे हमरे चूड़ी के डिजाइन अइसन कि ना देखे होबो कब्बो अइसन। सबेरे से चिल्लात चिल्लात नकटी सुखाए गए हमार। एक तो एतना तेज घाम बतास हुअत है कि काव बतावे, एतना तेज देही में घाम लाग गा है कि झुरुस गा है दिए है। काव कही अइसन कि कुल कस्टमर का लाइन लाग जाए, लाइन पे लाइन। सुबेरे से एक तो गोहनी नाहीं भा है, दिमाग वैसे खराब है। ये मेहरारून का कैसे फुसलावे पलझावे घर में, मैसी कैसे कहा कि निकरो। का करी, कउनो गनवे वनवे लाव गाई दी कि मोहित होइ जाए, तुरंते निकरि आवे। अरे दीदी, काकी, बहिनी लोग, लइ लो चूड़ी, नीला, पीला, लाल, गुलाबी, हरा। सस्ता वाला चूड़ी, सस्ता वाला चूड़ी, लइ लो चूड़ी, हर साइज का चूड़ी, चूड़ी वाला है, चूड़ी वाला। भैया हो, ई चूड़िया कैसा है कुल? कुल साइजिया का एक्के दाम का है का चूड़िया कुल? अरे नाही चाची, ई चूड़ियावा कुल जौन जौन साइज है अलग अलग दाम का है कुल। अब कौन चाही बताओ, पसंद कर लियो जल्दी से, जौन बताओ जौन दइ दी। अरे या भैया, है जौन ललका गुलबिया चूड़ियावा, ई कैसा है? हाँ? चाची, तू पसंद करे में दिमाग लगाओ आपन, ज्यादा दाम में दिमाग ना लगाओ। हाँ भैया, ये देखा, ये दुनो पसंद आइगा हमरे, ये दुनो हमार पैक कर दे, हमरे बहुत सुंदर लागत है। हे मोटकी, काव खरीदत है ते? कब से चिल्ला चिल्ला घरा में मांगी त कि पानी ले आओ, पानी ले आओ, तोरे सुनात नहीं है? तू यहाँ चली आए हो चूड़ी तरकी खरीदे, तोरे चूड़ी तरकी नहीं है का? अरे ए झिनकू बप्पा, हमरे बड़ा सुंदर लागत रहा त यह दू चूड़ियावा कहन कि लइ ली। अब बहुत सुंदर लागत रहा, हमें एकदम दिल में जाके हमरे जैसे छुआए गए हुए, एना नीक लागत है, इना ते कहन लइ ली। हाँ, ज्यादा सोची विचारी ना। हेलो, पैक कर दियो भैया, अब कितना पैसा हुआ भाई बताओ जल्दी से वो। हाँ। चाची, यह दूनो चुड़ियवा का दाम ना 600 रुपया भाई, 600। लाओ, दियो जल्दी से। 600 रुपया? 600 रुपया चूड़ी? या मोटकी, तो दिमाग तो नाहीं खराब है? हाँ? अपन दिमगवा खेतवा में तो नाहीं धइ के चली आए है? बताओ, 600 रुपया केउ चूड़ी पहिनत है? हमरे नाहीं इतना रुपया पैसा कौड़ी कि हम तो कती इतना महंगा चूड़ी खरीद सकी। ठीक है, चुपचाप चल घर में, घर में चल, चल। अरे या भैया, कहत रहो कि उचित दाम लगाई लिया, त ई कौन दाम अब लगाए हो? हाँ? उचिते दाम त लगाए हन चाची, अब का अपने घर से उठाए के दइ दिया, अब जत्ते खरीदी दाम लाहन, वह खरीदी दाम दीत है। अरे हे मोटकी, ते चल अब घर में, समझे कि नाहीं, हमें खाना पानी दे, आ चूड़ी में ज्यादा ना बाज, चल घर में। अरे या भैया, तू हमें पढ़ावत है यही, हाँ? कहे उचित दाम लगाए दइ देब तुहैं, और दाम लगाए हो 600 रुपया, हाँ? कौन मियाँ लगाए हो दाम कि 600 रुपया दुइ चूड़ी खोई गए? हमरे उ चूड़िया इतना नीक लाग गा है, अब कैसे वो काम छोड़ दी? बताओ, तू लूटे के नाते कहा था कि अब पसंद कैली है, ओकरे बाद दाम बताई दिया, तो चूड़िया तो लिया ही पड़ी। ई नाते करत हो ना ऐसा कि पहले पसंद कैले फिर उचित दाम लगाई दिया, और उचित दाम के चक्कर में खूब महंगा दाम लगाई दिया था तोहरे सब। अरे तोहरे सब का है हुआ बे करे पियसा। अरे हे मोटकी, तसे हम कही था ना कि चलते घर में, बहस ना कर, हमरे नाई लेखा भैया, जाओ, जाओ भैया, अपन आगे दुकान बढ़ाई लियो, हमरे नाई लिया जाई चूड़ी तरकी। रुपया पैसा है या नाई है, कम से कम कुछ तो रुपया पैसा बचा रही है, नहीं तो चली चूड़ी खरीदे बड़का। अरे ये भैया, चलो जाए दियो, अपन उचित दाम लगा के हमें दे दियो। अरे हमार अगर बोहनी करवा लेबो ना, तो अब चूड़िया तहार 2 मिनट में कुल बिकाई जाई। हाँ, ई नाते कहता अपन उचित दाम लगा के दे दियो। चलो कुछ नहीं तो चलो 400 रुपया ले लियो, 400 रुपया में दे दियो भैया, दे दियो। 400 रुपया ना आई चाची, तब 500 रुपया में तुम्हें दइ देबे, ठीक है? 500 रुपया लाओ आ दूनो चूड़ी ले जाओ, अपन पहिनो। हाँ, तोहरे हथवा में बड़ा सुंदर लागी चाची, लइ ले चूड़िया ने, बहुत पछताबो, बहुत पछताबो। हमरे चूड़ी यस डिजाइन कहूँ नाई पइबो, ई नाते कहित है, लइ लियो चाची। अरे भैया, इतना महंग ना लगाओ दादा, नहीं तो अब हमरे एक जने खरीदिया नहीं। हाँ, अपन ले लियो उचित दाम, चलो कुछ नहीं, 400 नहीं तो 450 रुपया ले लियो, दे दियो भैया, दे दियो। ठीक है चाची, लाओ, लाओ, 450 रुपया दइ दियो, लाओ। ठीक है भैया, ठीक है, हाँ। अरे ये झिनकू बप्पा, चूड़िया वाला मानी के 450 रुपया पे, आओ, चूड़िया हमरे बड़ा सुंदर लागत है, एकदम बहुत सुंदर लागत है, का बताई हो तोहका। अरे, लाई दो हमें कत्ती 450 रुपया दे दे जल्दी से, लाई दो हमें, बहुत सुंदर लागत है झिनकू बप्पा। तुहर दिमाग खराब होई गा है हाथी नंदनवा, आय? दिमाग तो नाई खराब होई गा है, पागल वागल होई गई हो? हमरे ना इतना रुपया है और ना हम चूड़ी तरकी रुपया में इतना फेंक पाइब, हमरे नाई है, समझू कि नाई? चलती कि नाई घर में? पहली बार जिंदगी में कुछ कहे हन झिनकू बप्पा, इहो तू नाई पूरा करत हो, एक ठो चूड़ी नाई खरीद दियत हो 450 रुपया का, तू हम मोहात नाई हो। दुनिया के गांव में मेहरारू नवरात्रि शुरू हुए वाला है, दुनिया के चूड़ी अपन तरकी कुल खरीदत ही, अठो तू ही हो जो चूड़ी जैसे कि अब तू दिमाग हमार ज्यादा सटकायो भर ना, नहीं अब ले लबियदा लबियदा ही गिरावे लागब तो होइ जाई तहार बेइज्जती और नवरात्रि नवरात्रि रह जाई, समझू कि नाई? चलो सीध कायदे से घर में। चूड़ी पहिनिया 450 का चूड़ी है, करिया करिया हाथ है, गदहा गत्ती दिया है, सम्हार पउते नाहीं। आ चली ही चूड़ी पहिने चूड़ी। यक्कौ बात हमार मानत ही कि मान लिया, अउ आही हम्मा हुकुम लगावे। हे झिनकू बप्पा, आज से जवन कहबो तवन करब, कहबो बैठी रह तो बैठी रहब, कहबो खड़ी रह तो खड़ी रहब, कहबो ना बैठ तो ना बैठब, कहबो ना खड़ी हो तो ना खड़ी होब झिनकू बप्पा। लेकिन चुड़ियवा हम्मे खत्ती लई देव हो, बड़ा नीक लागत है हमरे। नवरातन चालू हुए वाला है, दुनिया में मेहरारू चूड़ी तरकी खरीदत होइहैं, हमरहू बड़ा मन करत है चुड़ियवा पहिरे कत्ती। खरीद दियो झिनकू बप्पा, खरीद दियो, जौन तू कहबो तौन हम करब अब आज से। तार एक्को बात नाई काटब, खरीद दियो झिनकू बप्पा। तू मटका हो मटका, तहरे बाती क विश्वास नाई है। तू टरका पढ़ावे में बहुत आगे ही, हम जानित नाई है कहू। आज कहत हो कि बात मान लियब, अब बिहान का कहू ना बात नाई मनबो, हम जानित नाई है। हाँ, चली हम्मे पढ़ावे हैं। अरे चाची और चाचा लोग, तहरे सब लड़बे भिड़बे करबो 400 रुपया ली कत्ती, हैं? कि खरीद नाई देतो? अरे चाची का मने हुए पहिरे का, त खरीद देबे त कुछ होइ जाई? नवरातन चालू हुए वाला है, सब है लाल लाल गुलाबी गुलाबी चूड़ी पहिनी। हाँ, खरीद नाई देतो चाचा? अरे ये झिनकू बप्पा, खरीद दे, हमार कलैया देख लो कितना सून सून लागत है। यही पे हमरा एक ठो गाना याद आवत है, सुनाई दी का? सुनाई दी था, हमार जियरो करत है कि सुनाई दी। अब इतना गोरहर गोरहर हमार हाथ गोड़ चिक्कन चिक्कन सुन्नर सुन्नर, अब हम चूड़ी ना रहा तब तो बेकारे है जानो। अरे ये झिनकू बप्पा, गोरी है कलैया, पहना दे मुझे लाल लाल चूड़िया। गोरी है कलैया, पहना दे मुझे लाल लाल चूड़िया। अपना बना ले मुझे साजना, गोरी है कलैया, पहना दे मुझे लाल लाल चूड़िया। अपना बना ले मुझे साजना, गोरी है कलैया। अरे ये मटका, गोरी हो कलाई चाहे काली हो कलाई, जो भी चूड़ी पहनावे फंस जावे। लाल लाल चूड़ी देख के वैसे ही मेरा मन धक धक यूं कर जावे। अरे गोरी है कलैया, पहना दूं तुझे लाल लाल चूड़िया। गोरी है कलैया, पहना दूं तुझे लाल लाल चूड़िया। अपना बना लूं तुझे साजना, गोरी है कलैया। अरे वाह मटका वाह, खुश कई दिहू एकदम से हम्मे तू तो। खुश कई दिहू एकदम से। जानियो, हमरे ई गनवा बहुत नीक लागत है। हाँ, ए चूड़ी वाले भैया, दई दियो हमरे मोटका, जितना जितना चूड़ी पसंद है, कुल चूड़ी दई दियो। हाँ, नवरात्रि शुरू हुए वाला है, दई दियो चूड़ी अपन हुई पहिनिया, अपन जौन मन कही जौन करिया, अपन बदल बदल पहिनिया एक एक दिन। ठीक है चूड़ी वाले भैया? बहुत बहुत धन्यवाद झिनकू बप्पा, तहसे गले मिले के लगत दिल करता ही ना तो तहसे गले लग गए। हाँ, तू बहुत नीक आदमी हो, हाँ, बहुत नीक मर्द हो हमार। चूड़ी खरीद दियो हमें खत्ती। हाँ, अब तो हम मेर मेर कुल पहिनब। हाँ। अच्छा, अब हट, हट मोटकी हट, बेइज्जती करवावत है चुड़ियावा के सामनवा, हट, हट जा, जा अपन खरीद ले, आओ पैसा दे दी था हम, हले पैसा, आ जा अपन खरीद ले जौन मन करे, और हम जाई था भीतरा, हमरे भूख लागा है, जाई था निकारी खाई लेबा और का कर बाऊ, मेहरारू जंत के आगे मर्दे जानो फीके हैं, हाँ, उन्हें कई के खाही परी चाहे जैसा है। आओ, आओ तू जल्दी से चुड़ियावा लइके, ठीक है, हम जाई था। या चूड़ी वाले भैया, आ जल्दी से पैक कर दो, हमहू चली घरे। हाँ, हमरे मर्दू इंतजार करत है, जानो खाना पानी कत्ती चूड़ी खरीद दीन हमें कत्ती, बहुत नीक काम कर दीन, एकदम से जियरा हमार खुश हो गया। हाँ। अरे चाची, उहे बतिया तो हमहू कब से कहत रहे न, इतना कुल हमार टाइम वेस्ट करवाई दियो तहरे सब। कब से परेशान हम कही थे, "लाई लो, लाई लो, लाई लो," लेकिन दोनों जने नाचा गावे में, बाजा में छुट्टिया नहीं पावत हो तब का। हले चूड़ी, अब चली हमहू जल्दी से। हाँ, आगे ठेला बढ़ाई अपन, चूड़ी बेची। हाँ, ठीक है भैया, ठीक है। दोस्तों, हमारे वीडियो को देखते रहिए। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए और ज्यादा से ज्यादा लोगों में शेयर कीजिए और देखते रहिए नैन्सी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद दोस्तों।